दादा, हाय रे मोरे बापा, अइसन गलन होत है दादा। अबहिनिये से रे दादा लागत है कि हाथ काट के गिर जाई ददई रे दादा। अरे राम हो, ओ दादा, दू दू ठी देवरान रहे, कउनो फायदा नफा नाई है दादा, कउनो फायदा नाई है, हैं? ई नाई कहतिन कि एतना ऊँच खलायक रहत है कि जाई हमहीं धनिया के पतिया ओतिया लहसुनो ओहसुनो उखाड़ लाई, तूर लाई। अउर गोभी देख ली होए तो ओका तूर ली, बैगन फरा बा दू चार ठी ओका मिलौनी तूर ली है। जवन कुछ करे बस इहे बड़कनी, बड़की जिज्जी करे, अउर उनके सब देसवा क माई है, सास बन बन बैठी हैं। अरे हे बड़की जिज्जी हे, तनी धनिया के पतिया सगरे लाओ जिज्जी हो। हाँ बड़की जिज्जी, तनी लहसुनो एक पेड़ उखाड़ लिहू दादा, नवा लहसुन का चटनी खाए के मन कहत है। अच्छा लोला लाल का नानी लोग, हमार सास बनी हो, हमार जेठान बनी हो माई लोग, हम तोहार देवरान हुए जन फुरमावत हो, शरम नाई लागत है? अरे चुल्लू भर पानी में ना डूब के मर जाए के रहा, मर। हाँ। हम नाई लाउब, ठीक है, हाँ, जगह तूरे का सागर चाही ना, ते आके तूर ले, हाँ, हमरे ऊपर ज्यादा दावा ना कराए। हाँ, देखा दादा, तूरो आइ गहन, ऊपर से हुकमाना चलाए हैं। ठीक है, रहा दे जिज्जी, आवत है, तूर लेते हैं, जितना तुरबू ने उतना बोली बात से पेट भर देबू दादा। हमर पियवा करेला सरकारी नौकरी, हमर पियवा करेला सरकारी नौकरी। अरे मनियवे जानत हिन ना, सोचा लिन कि हम तूरे नाई जाब तो तूरी नाई जाई, हाँ। अब देख ले कहाँ तूर लेहन उते भरम। तब का ललका जिज्जी ऐसे सोचे वाले कहे वाले कहात हिन जानियो। आज जमाना बहुत खराब है दादा, मने का कही, कुछ कहे लायक नाई बाटे हैं, कहे पर सब बवालवे करी, रियाल करे कौन जरूरी है। कहाँ माई लोग हमार भौजी लोग हैं, आओ टोन सुनावे, हमें टोन सुनावत है, परपंच गढ़े हो बहुत ज्यादा, हैं? कहत है चुपचाप मार के रहो, ना तो बेइज्जती ही खत्म लूट लेब तोहार, हाँ, बेइज्जत पानी धुआ धाग धई दियब, हाँ? अरे रोज तूरे अबू तब तो पता चली, अभिन और कभिन और ठंडिया पर जा, बड़की जिज्जी जा लहसुनवा उखाड़ ला, बड़की जिज्जी जा मुरैया उखाड़ ला, जा धनिया पतिया तूर ले आओ, हैं? जा बेथुआ खोट लाओ, कुल चीजें में बड़की जिज्जी तो आवत ही। हे देखा भाई जिज्जी, हम तुम्हें कुछ बोलत नाई है, तोहार नाव लेहन नाई है, ठीक है? अब तू चुपचाप मार के धनिया के पाती खोटा, ठीक है? बोला ना जिज्जी, ना तो हो जाए बवाल। हाँ, तो हम सोचित नाई ना कि आज के दिन बवाल हुआ है। तोरा नहीं चाहत है, ये तो नहीं चाहत है, हाँ, कि एक्को दिन सुकून सा न रहे, झगड़ा हुआ, बवाल हुआ है। अरे धनिया पतिया तूरे आए तब कहाँ तो अच्छा अच्छा ही बड़ा है ये, हैं? चुपचाप मार के तूरे होते तो इतना किलदार होते हैं। का करो बोलौनी कहे गए हैं, का करे टोन सुनाई, बिसेड़ी सुनावत है यू। खाली रोटी बनाई के यहाँ जौन जुल्फाओ है गोरहर का, रजाई में घुसर जइहैं खाना खा के दुई थरिया, और करियठो है घुघटारो, यनहू को है हाल बाटे, हैं? आटा चाल के और चाउर छोड़ के भाग लिहैं, और छौके भूजे किनारे नाई रहिहैं, खाली अड़ंगा डाले किनारे रहत ही माई लोग। बड़की जिज्जी, एक बात तो गांठ बांध के रख लियो, बता देती हैं, अपने कोने ही लागे। और करियठी, करियठी आज के बाद तो कहू ना, बता देती हैं, तुमसे कम गोरहर नाई है, हैं। अरे करियठी है ना, लेकिन सूरतदार है, ठीक है? हाँ, गढ़नदार है, तोहरा खाए नाई भर का ऐसे मुँह लइके है, ठीक है? हाँ, हमार मर्द कहवैया नाई है, जौन इतना साल है ये तब करियठी नाई कहिस, लड़ाई झगड़ा कितना हुआ था, लेकिन हमार मर्द कब्बो हमें करियठी नाई कहिस है। और अन्हे ये बड़ी बड़कवा होई के कहत है, ये हमार जबान खराब ना करे चाहे। हाँ, हमें करियठी कहिया घुघटारो खइया लागत है कि अरे जैसे तोहरे इज्जत पानी नाई बा, ससुर के सामने झोटा उखाड़ देबू, जेठे के सामने घास से खटिया बैठ जाबू, है वैसे हमहू सोचे हो का? अरे हम इज्जतदार है, इज्जतदार घराना का है, ठीक है? अरे बड़ी इज्जतदार होई, देखत है तोहार इज्जतिया, हाँ, इज्जत देखत है तोहार। ना सास के कभो खाना खियाए, ना ससुर के खाना खियाए, जैसे खाना है वैसे परस के दाब लेबे दुई थरिया, कहत है इज्जतदार बने चाहत है, हैं? अगर हम ना सास ससुर के खाना खियाए तो वैसा रहे, हैं? कपड़ा हम धोई, गोड़ मूड़ हम करिए, ते का इज्जतदार बनी है रे माई, हैं? तोहन के खाली तो झगड़वा करे आवत और कुछ आवत है करे? अच्छा बड़की जिज्जी चुप रहा तू दादा, तुहू नाई कम है, ना घुघटारी कम बाटे ना तुहू कम है, जानी? एक एक बात या पाई के एकदम मार के बम्फर के ढारे ले दोनों जने, चुपचाप मार के अपन अपन काम करा, ठीक है? जरा जले धनिया के पाते का तूरत है ना, एकदम करकच हो जात बाटे, करकच, हैं? का रे, का रे गोरहर की जुल्फहिया, बहुत तोहरे करकच करकच खरे आवत बाटे। बिहान से तुही कुल तूरे फारे आइबू, हाँ। मोटकना अब नाय धनिया के पाती, लहसुन, कौनो भी ये खेत बारी वाले काम नाय है करे, तुही करबू तो तोहरे नाम बना तो तुही करबू माई, हाँ। तू करकच नाय करतू ना तो तुही करबू। नाय हो ललका जिज्जी, नाय आऊ, नाय आऊ। चाहे धनिया के पाती सब्जी में डाल दे, चाहे आग लाग के जराए, जानी जिज्जी, हमरे सबसे नाय मतलब है, हाँ। और चाहे खाना बने चाहे ना, जात है चुपचाप मार के सूता, बनी तो खाब, नाय बनी तो चुपचाप मार के सोई जाब। हाँ। हे, हे माई, हे घुघटारा, जे में इमे ना कहा, कहा तोहर भतार नाई यहाँ बा कि बनाए तुहें, हाँ, पेलाई, ठीक बाटे? हाँ, तो भरोसे ना रहा कि बनाए के हम बनाए, सास ससुर के अपन हिस्सा बनाए लिया, खाए लेब, ठीक बाटे? केहू के हम परपंच नाई गढ़े जाए। हाँ, हाँ, बनाई ले, हम ना दे, हम होटल से मंगा लेब, ठीक है? हाँ, हम ऑर्डर कइ देब, ऑर्डर अपने हस्बैंड से कहि के। तो हमार टेंशन ना ले, अपने लड़के बच्चन के गेद गेद हर टेंशन ले, और सास ससुर का, ठीक है? हाँ, हमसे नहीं मतलब है आज से। तब तो गठी गए, तब तो गठी गए दादा, हाँ, गठी गए एकदम। चला आज घरे, आज बूढ़ा से, हाँ, बूढ़ा से पंचायत करवाई था। ठंडी में सब किनारे होइ जाई, ना माजे के सैती, ना सैती, ना बर्तन मजिहे, हैं। खाली ठंडी भर अलग होइ जइहें माई लोग। हम सास ससुर के खेती बाड़ी ही ठंडी में सहियाजी, और गर्मी अउते यक्कम होइ जइहें माई लोग, यक्कम होइ जइहें। अब की होवे दे, अब की जरिए से फाल्ट करवाइब। हाँ, हाँ, जवन करे खोई ना कई धइली हो तू, तोहर सासा, ठीक है, हम देख लिया।